के यहाँ लेके चलत ही। अरे मोरी माई। अरे भैया, ओसे हम तलाक लेब। अरे कितना तू तलाक लेबा, वीडियो कॉल ना बतियेबा? अरे भैया, हम ना जानत रही, दिनवा देखइ के परे। बोला। अब जब सरिया डाली तो पता लगी तो। अरे एकदम पता लगी। गेहूं नाय बाटी, चली देखी सुखान बा कि नाय। नाय बुढ़िया हमका चार बात देबउ करे। आज घरे में रहबा दुश्वार होइ जाए, कुछ भले ना मिले, चार गारी जरूर मिले, आज हमार जिंदगी नाश होइ जाए। अरे देखइ में सुखाइ ग बा, हाय हाय, सुखाइ त गा बाटे यार, बुढ़ा खुश होइ जइहें। ए बहू! का? गेहुआ सुखान कि नाय? अरे हम टीप देवे के बा, ना खूब ले लेबू। अरे हाँ मम्मी, सुखाइ ग बा, तनके अंजलवा के डाइडिक लिया आउ त। ए माई बेटवा ना हमरे एकदम पीछे पड़ गई बाटे ना, पूरा सब उड़ा रहत जाइए और दिन रात हमसे खटावत रही, हमरे पीछे एकदम पड़ गए बाटे। का भो? कैसे चिल्लात हो फट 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 फट? अरे तोहरे राज के खियाल उआल बाटे, ई गेहुआ हुआ पिसाई के आए कि नाय? का सजोग लीलबा, कमाई खात का? चला बिहान जाए सवेरे। बिहान न जाए, मनई के नाय गेहूं भरवावा बोरिया में और साइकिल पे लादा लेके चला जा चक्की पिसा के लेके आवा फट से। अबहीं ठका मान आवत है, नेवता बांट के जानत हऊ बहिनी के बियाह परा बा, तबो तू भूज नहीं बू हमें लागत है। तोहार ज्यादा ही मन बढ़ गई बा हो, हरदम उड़ाई रहत है। दाढ़ी बार बनवावे जाबे तू ही रहीन जाबा, सड़किए चाय पिए पिए। जब से तू भाई लियाए है तो है ना, एकदम जान लू हम पिंजरा में जैसे बंद है, नहीं तो सरवा हमें इंडिया में घूमे में तनिको टाइम ना लागत रहा। अब तो हम अपने गाँवो देश में ना जाई पावत है। तब तो हीरो बन के रहते, बैठ गए रहा, तब ना समझत रहा, तब अब कौनो और ना हिले डुले कहो पावत हे, रहा। हरदम मेरे बेटउआ के बांध के रखबू का? जब देखा तब चाय, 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 चाय करे जान के लटकी रहत हो। का करई? मर जाए? ठीक बा? बेटवा के बहुत साइड हिचत हो बूढ़ा, का वो भाई सजमा के सब खाए? आगे से नाई बताऊ, जब कतौ से घूम के आए तबे बतैबू। तोहई तनकर मनई बढ़ाए है, अपना चिटिक जाबू, हमार तो जिंदगी भोजी ने खाली खाई खाए के परा बा, बहिनी के बियाह परा तनिको टेंशन बा, पेटे के पानी हिले त। अरे इनके बहिनी के परा हो तब भगतिन ना, पैदल ही निकल जातिन। हमरे बिटिया के परा इनके पेटे के पनिया ना हिलता। देख ला। सब कुछ काम हमही करत है, तोहार बिटियो खाली घरे घरे घूमत बाटे। ये दाढ़ी बार बनवावे जाई, तू ही रह जाइए। एको दांत शर्ट पैंट उतरत ना, जोतई बोवे खेत पर बाटे, रचको जिम्मेदारी ना, कुल है बुढ़ऊ, कुल है बुढ़ऊ। और बूढ़ा बहुत तू बोलत हूँ, लड़के बहुत मन बढ़ाए बाटू। हे, हे, सुना, सुना, सुना। हाँ, बोला। जब से बिटिया के देखे हो शादी ना, तब से तू ज्यादा ही बोल रही हो। तोहरे पता ना का दिमाग में इतना ना करतब कभो देखावत रहू। कभो ना देखावत रही, खाली खाए पे एकर ध्यान बा, कहिया बढ़िया बढ़िया खाए लागी। अगर कमान होते ना तो सारा गहना हमार उतार के ना देतू, हमरे बियाह एक बार बर्तन ना देख तैयारी करतू, हमरे रात दिन नींद ना आवत बाटे जानो। बर्तन ते एक न छोड़ब, जितना बर्तन बा कुल देब अपने बहिनी के। माई रे, जितना भी बर्तन बा ना कुल उठाए के दे दे, चाहे हंडाल, कंडाल, पंडाल जवन कुछ बा, अदेला, भदेला, सिकड़ी, कुल देना हमरे बहिनी के, इनकर हम देख ले। हे नदी के आड़ू, अंडाल कंडाल परात के बात छोड़ा, सबसे छोट बर्तन तो चम्मच है, ओकन देवे देव और कुल परा रहा है। कहो हे, इहे सीख के आई हो, तोहर माई का सिखाए रही, जाते ही अलगौआ कइ लू कुल धइ लिहो। इहे तोहर माई सिखाए रहिन, कौनो शिक्षा उ ना बढ़िया दे रहिन कि जाओ परिवार में जोगई के चलो, ई कुल ना शिक्षा दिहिन। ए कजरी हमार माई देहे बा, तोहे बिटिया के देबी ने, कान हो भैंसिया के सिकड़िया दे दे तू। भैंसिया के सिकड़िया दे दे तू, तोहार भौजैया, तोहार महतारिया। ए माई, भैंसिया सिकड़िया नहीं देतुन, पहिन लेतिन। हमें लागत है लिया सब रोज घंटी, हिलावे के पड़ जाए। लिया घंटियो एक बांध दे। इहे ना तोहे सिकड़िया बांध के ना, वही भैंसिया खूंटन तोहे हम बांध के बैठाए, जौन हरदम हीरो बन के टहरत रहत चश्मा लगाए के। काहे न टहरब, तू जरबू ऐसे। चश्मा उतार ले, बताई देत है। हाँ, हाँ, चला उतरबू, समय लागे। हाँ, समय लागे। अपने माई से पूछे रहो, अपने बाबुआ से पूछे रहो, हिम्मत रही तो हार कवन औकात हम समझी, तू चश्मा उतार लेबो। तोहरे औकात के हमको समझबा ही नाहीं करी। हमरे माई बाबू के ना बात जिन के वो बूढ़ा हो जाना। हाँ, हाँ। हमार माई बाबू ना जौन दिन तोहे एक अजुरी गिने रहे ना, वही दिन तोहे ढीले कइ दे रहे। अजुरी की हिम्मत ना हो, ओके मतलब हम कुछ ना समझी। उनके गर्ज रही है, लेके आए रहेन अपन बिटिया हमरी यहाँ, तो अपन थोड़ बहुत समझाई दे रहेन, देवाई दे रहेन। हम ओका बिना कुछ ना समझी। तू कैसे हमसे जबान लड़ाई दू? तोहार माई बाबू के हम कुछ समझबे नाहीं करी, समझो? गर्ज रही, तोहरे बेटउआ के नाहीं गर्ज रही, रोडे रोडे टहरत रहे। नाहीं, मेरे बेटउआ के ना गर्ज रही, मेरे अरे बेटउआ तोहरा पुलिया सुने हमहू, डाटा तोहरो निकरवाए रहे। कवन डाटा निकरवाए रहा पूरा हो? समझ में आए कवन रहा। डाटा निकरवाए अरे रहा? काहे लजाई जब वो वहाँ कह देब। हाँ, पति है जोगई थक परिवार लेके चलक बा। नाहीं तोहे बनाए देइत बा। तू खुदा लजाए जाबा नदी गाड़ू, तोहरा शरम नाहीं लागत। ए बूढ़ा, समधी के भरोसे बिटिया के बियाह फाने बाटू, इहे कतौ रीत है? समधी मतलब कुछ ना है, समधी हमार कवन दल थामे बाटेन? का देत हैं समधी हमें? अरे उनके भरोसे हम बियाह फाने है। देखत है आजकल तै माई ज्यादा जबान लड़ावे लगी, एक झापड़ खींच के मारब ने पलट जाबे ही। मारा बिने तोहरे जांगर बा ना बिगाड़ू, कमाए बिने ना, बहन बियाह ना कई पावत बाटे। हाँ, हाँ, हाँ। का हो रे, तूने रोज दांत बजावत है? अरे देखत है भैया, माई के ते गिराए, हम गिरौते रहे, माइयो गिरावे चलत है। दांत कड़ाकड़ बाजे और आई रोजी भागे। तोने की यह नौटंकी करे खोए ना, तोने अपन अलगे रहो। अब हमें लागत बा यही से अलग होए के बा, हम अकेल रह लेब, अब एकरे साथे न रहा। तोने की यह डेली नौटंकी करे खोए ना, तोने अपन अलगे लग रहा, समझे? हाँ, भैया, हम तोसे ना अलगब, हम यही से अलग होइ जाब। नहीं, तोने दोनों परानी अलगे रहो, ससुर। हाँ, एकदम अलगे रहब। हाँ, माई के अपने में लेके अलगाई दी से। बहुत बोला जात बाटा, तोहर मन चुप रहो। जाता के पत पत्नी अलगे होत अबे है। चुप रहने, बहुत बुराई हो जाई। बुला ले नैहरे से। ये देखा, हमरे खा और हमरे ही ऊपर बड़े टाइट हो। बड़े के तोहरे लाज लिहाज ना आवे, हमारे इतना बड़ा बेटवा तू जबान लड़ावत हऊ। बिटिया के बियाह करे बिने, ओका बिने त नाय बड़कू हन कमा के लिया दे देई। बड़कू नाय देत हन, तू कमा के लियावत हऊ का? नहीं। काहे के हमरे नैहरवा के देख पलान के है बाटू, टंगिया छटकाए दे बूढ़ा। नैहर वाले तोरे का का दे रे, बताओ? काऊ ना दे रहे, ना नैहरवा वाले दे हन। कहन कि अपाची दे देब, कहन कि सिकड़ी दे देब। कुछ ना देखान, काऊ देखान, एक एक गिलेटो के देहन, जौन हुआ गिलेट निकल तब तो बहुत तोरे बहुत अच्छी लगत रही ने, तोसे हम उबियाई गई। हमने सिर ऊपर चढ़ के बियाह करे। तब भैया हम ना जानत रहे। माई तो जब मना करते रहे, मत बियाह करे दे अपने मन से। भैया, हम तो फंस गए इनके जबान से, हम तो इतना का स्टार्टिंग में महू जानत रहे का कपड़वा माए ना चाहिए लागे गरमात है। हमने देखत देरी ना भाई, वीडियो कॉल, ई बात है, ऊ बात है, भोगा ससुर ऐसे। ए बड़कू, बहुत बोले जात है जाना, तब तो अगुआ घूस देहे रहा, हमारे भैया के बियाहवा कराए दे, अब का होई? ईश्वर देखत है। ईश्वर देखत है। ये देखा, हमरे खा और हमने ही छाती के ऊपर चढ़ के रहा। लजाता अब ना। वीडियो कॉलिंग की जौन बात करत हन भैया, ई तो हई सीखे रहे हम। ला, तोहार भाई है ना, बड़ा बढ़िया संस्कार दे है, सीखे। देखत रहे तोहू कोने अतरे लेके भागत रहा, हमहू उहे लगाए आज बोली मारत है। मगर तो हमार तो ना लड़त है इतना। अब का करी, परचाय लिहे ज्यादा न, हम कहे भाभी के देखत रहे तोहू ज्यादा मानत रहे। चढ़ा के मुड़े पे रखा है, ठीक भैया? नाही, अब ऐसे हम अलगाब, अब हम रहब तोहरे साथे रहब, एकदम अलगाई दे। हम ऐसे उबियाई गए, देखत है, पहुँचते ही ना तुरंत ही झगड़ा हमसे कइ ले। इही बिने देखा जात है बेटवा, रोज देखा, सड़के पे। इन्हन तो है तो एकदम नहीं, हम एकदम ना आईती में बाटई। ये तो पुराने जमाना के हन, पता ही नहीं पावत है। तनी बड़कू इनकर मोबाइल ये तू चेक करा, कौनो बात बा लागत है, तबे हमसे अलगात है। भैया ना देखत हन, मोबाइलिया चेक करवावत हऊ, भैया से मनवत पूरा इज्जतिया गोड़ धुए कहत हऊ कि भैया मोबाइलिया चेक करा, हट के चली जाऊ, हमरे निगाह में सुतर जाऊ तू। माई एके हमरे आँखी के सामने हटाई दे, नहीं तो माई के हम चार चप्पल लगाई भी। जवान हीरो बन के घर हना बिगाड़ू ना, अरे हे, माई के आगे तो हम जीरो बनाई। अरे मोरे माई। तो हम छटकाई दे। अरे बाप रे बाप, अरे मोरे माई रे माई। कहो भैया हे, तोहरे राहत पे एकर तन मन बढ़ गया। अरे बाप रे बाप। जबान संभाल के बोलो, बता देत है। हमार नखुरा काट के। अरे बाप रे बाप, मार दे रे, टांग झटक गए। और प्लास्टर पैसा दे। जा, सड़क पे जाबा, सड़क पे जाबा, तोहर साइकिल चलावे भर जान नाई बाटे। भैया, हट ले ऐसे ना। अरे बाप रे बाप, अरे मोरे माई, माई। ला, छोड़ दे, छोड़। तोहर भगवान अब उठा ले जाता। चला। अरे, कौने डॉक्टर के यहाँ ले चल बे? चला, आलोक यादव के यहाँ ले चल। अरे, पैसा ले हक ना। अरे बाप रे बाप, ज्यादा तोड़ सुन ना, अपन जान गाढ़े में डाला, हमरो डाल दे। अरे मोरी माई रे माई यार, ये बाप रे बाप। करा अपने मन के बियाह। अरे करेक होइ गया। करेक। अरे बाप। चला, आलोक के यहाँ लेके चला। अरे मोरी माई। अरे भैया, ओसे हम तलाक लेब। अरे कितना तू तलाक लेबा, वीडियो कॉल ना बतियेबा? अरे भैया, हम ना जानत रहे, ई दिनवा देखे के परे। चला। अब जब सरिया डाली तो पता लगी तो। अरे एकदम पता लगी।